इहे हुआ दोसौ चिरका है तहार दुलहिन। जाओ मने गोरुआ है, कौन मेर मनई हो मर्दवा, त बने का केहू दूसरे के मेहरारू के कान्हे पर हाथ धइ कैसे खड़ा रहत? मर्दवा सामी ना आशीष ना पैलगी, हमरे मेहरारू से कौन मेर दोस हो? भाभी पालागी। जियो भैया, सुखी रहो। आओ सुखी रही भाभी, तुहाँ तो कुलिया बतैले होइहैं। हाय रे बपई, हमें अभी कुछ नाहीं बताए हैं, कवन बात हुआ है? को यार, तू नाहीं बताए हो कुछ भौजाई से? मने मर्दवा सामी निहायत मनई हो, मने बौरहा उरहा आई का अपनो मेहरारू बिगाड़ दी? तोहरे मेहरारू का बात बताए बताए अपनो चौपट कइ दी, बस तोहरे गत दशा हमरो होइ जाए नहीं। जाओ यार, तोहरे ऊपर हम बहुत भरोसा करे रहन कि हमार दोसवा हमरे दिल के बात अपने मेहरारू के जरूर बतावत होई। तोहरे दिल के बात तहार मेहरारू नाहीं सुनत ही, तो हमार मेहरारू सुन के का करी? मर्दे होश चेत मा हो कि नाहीं तू? कौन मेर बात करत हो यार? घमो मा टोपी लगाए ठाढ़ हो। भाई देखो, जही का संसार जरी तही क दिमाग नाहीं सही रही। जब नाहीं दिमाग हमार सही है तो हम टोपी लगाए है, ना दिन देखी ना रात देखी कि कब निकारे का कब लगावे का है। हाँ तो बाऊ, हम अपने मेहरारू का घमौनी करावे आ है। डॉक्टर बताए रहे कि इनके पेटे पर घाम लागे कि जौने अंदर बच्चा जौन पलत है वका विटामिन डी मिले। इनके शरीरिया मा जब घमवा लागी तो लड़िकवो विटामिन डी पाई। यार दोसवा हमार ई कुल दिन कब आई? अरे हम तो कहित भैया काहे इतना जीव छोट करत हो, बियाह गौन तहार भइले है तो जब दुधावा है तो दुधाड़िया अइबे करी। नाही, जब भाभी तुहें कुछ बतैले नाहीं तो तू जनते नाहीं हो, हमार मेहररुआ बउरही मिल गई हमें। भौजी, काउ बताई तुसे, ना लगे आवे दे, ना बोले दे, ना छुए दे। अच्छा सार नहीं का बहुत होइगा, तू ऐसे भाग जाओ तो। तू हमरे मेहरारू का अपने दुख से दुखी कइ देबो, वो न तो हष्ट पुष्ट हंसता खेलता बच्चा पैदा करे खतो। जब उनके मन मा दुखी रही तो सार मरकुटा लड़िका पैदा होइ जाई, दुखिए रही सार जिंदगी भर, ऐसे मुंह बनाए चन्हियाए पैदा होइ जाई सिकोड़े तोहरे घत। हम चाहित है कि इन्हें सुख के गगरी बोरे रही कि जोने मुस्कुराता हुआ लड़िका पैदा हुए। तू भाग जाओ यहाँ से, हम भलाई है। का भे यार, हम तो सोचत रहन तू हमरे बहुत कामे आवत हो। अरे तो यार, सिनेमा चीर के बजरंग बली घर देखाई दी कि कामे आई थे कि नाहीं। तोहरे दुख से हम बहुत दुखी है दोस्तवा, हम रोवे लागी थे जो तार दुखा देख ली थे। चाहे हमरे नरदा है भैया से पूछो कह नाहीं रोए, लेकिन मेहररुआ के समनवा अभी कोनो बतिया ऐसन बाउन तोहरे बारे में नाहीं बताई थे, ना रोई था अभी ओकर दूसर दिन है देखत हो अगवा। यार कौन मेर दोस्त हो तू, नाहीं समझे कोशिश करते हो। का करी दोसौ, चलाइन तनी भर मन बुझावे, ऐसे घूम परेन। बड़ा टेंशन मा रही थे दिन रतिया ना। एक्को बिगहा हमरे नाव अभी ओकर बाप नाई लिखे है, हम ओकर धरता है, बना खवाई थे मर्दे। अब दिलक बतिया कैसे कही, तू जानत हो कि बना खियावती मेहररुआ ना, बनाई का मी खवाई था। हाय रे बाप, ये तो कहियो नाहीं बना बना खमा खवाउता। और तू अपने मेहरारू कतना मोहात हो, और तोहरे दोष ये हुआ है, और ये कहियो नाहीं बनाए बना खवाए कि एक रात का कहियो बना खवा दे, चाहे कतनो मूड़ पिराए। अरे दोसवा बिगाड़ देबे हमरो जिंदगिया। हाँ, हाँ, ये बड़ा होशियार है। हे भैया गोरुआ है, तू कुल बताओ बाबू, छिपाओ ना। हम तार भौजाई लागी, तू देवर लागो। भौजाई से कौनो बात देवरे ना छिपाओ, तो बताओ, बताओ जौन जौन कुल होए। ये ई डरा था ना कि कहूँ हमरो मेहररुआ ना ऐसा करे लगे, ये बड़े दूर के चला हैं। यही नाते तो हमें कुछ ये बताइन नाई। ये ना कम्मा ना जानो, इनसे हम बियाहवे ना करित। ये हमें ई प्यार के झांसा में फंसाई के लव मैरिज बियाह कैलिन। हमरे दीदी और जीजा नाई चाहत रहे कि हमरे सरियवा यहीं आइ जाए, हमरे मेहरारू के देवरान बन जाए पटीदार। देखत हो बाऊ गोरुआ है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अभिन तक हम आपन दुख तोहरे आगे गावत रहन, तब तू हमार दुखा नाई समझत रहो। अब तू आपन दुखा गाओ, हम सुनी। ये तो सारे, इतना महीन है तब तो आघात है सार। अरे मर्दवा गोरुआ है, यह कही थई कि हमरे बड़े भाई का सग्गे साली रही और हमरे भौजी का सग्गे बहिन रही, तो आवाजाही इनका लाग रहत रहा, तो हम इन्हें पसंद करे लागन या हमें पसंद करे लागी, तो हमार जब लव मैरिज बियाह होइ गए यार, तो कौन गुनाह होइ गए? नाहीं भैया गोरुआ है, जानत हो, यही कुल के फायदा उठावला जानो, एक के साथ एक हम फ्री आइ गए रहन। जब दीदी का हमरे ला दई के नीक के बियाह भय धूमधाम से ना, तो यह का किन दोबारा सेतिये बियाह लाइन हमें। ना डाले पर की एक्को साड़ी सुधरा, ना उपहरी, का बोला मेहरारू के कौनो चीज नहीं, खाली साड़ी और पेटीकोट और ब्लाउज कुल मा रहा, ना चड्ढी, ना बंडी, ना क्रीम, ना पाउडर। मने लेडीज के कौनो सामानवा नाहीं रहा। अब देखत हो बाऊ गोरुआ है, तब कौ मने जेंट्स का सामान धरा रहा। अब साड़ी पेटीकोट ब्लाउज लेडीज का नाहीं होता तो केकर होत है? मेहरारून का कम सुनो यार। लागत है दोसवा विपत का मारा तुहू हो। हाँ तो दोसऊ जानो थोरे का तुमसे कुछ ठीक ठाक रहा, लेकिन एक दाई से दुइ तीन दाई जो अगर तू आई जाबो तो तोरे दिना हमरा होइ जाई लागत है। अरे दोसऊ अब तू यार देखाए न परियो। अरे हमार दोसवा, दोसवा रे, सरऊ नहीं के। बिगाड़ देबो हमरे मेहरारू, अब हमें लाग गए, तू परख गयो। अब आज पहिले दिन जब परख गयो तो सारे अब हम कब्बो ना रहा करब, तब तू ढेर बात बतवाबो इनसे। अब हमार दुर्दिन दशा आवे वाला है। का करी हमार दोस्तवा, तू बात तो समझे के कोशिश करो। रोज बड़े भिन्नही उठ के बर्तन माजी त, झाड़ू लगाई त, दूध गरम करी त, चाह बनाई त। हम मेहरारू का कपड़ा छत पर फैलावा रहा त चुप्पे से लाई कर गनिया पर डारी त दोस्तवा। तो का करी सारे? काहे दोस्तवा सारे सारे करे आओ? तनिक भर मन बहलावे चला आएन तो तू सार सार लगाए, हम तार सार थोरो ना होई। बताओ भैया बताओ, तू कुल बतावा करो, जौन जौन तोहरे साथे हुआ था। एतना नीक तू बाटे, हम्मे मिला होते तो नीक रहा। आय रे बाप, दोस्तवा तू सार दुश्मन हो तू, आज यही लागे निकर जाओ, दिमाग खराब होत है हमार। नाही भैया ना जाओ, डराओ ना, ना। नाही भाभी, चली थे दोस हुआ कहत बाटे तो जात हई। भाभी मेहररुआ हमारी सूत के खाना खाती है, जान लो सूत के। फिर सार शुरू की सो। रहे दो भैया, कहियो या ना घरे वरे रहिए ही, तो ऐसे हम घमाए माए आइब तब तू चला आयो, हमें पूरी बात बतायो, ठीक है? नाही हो यार, ना आए वाला, हमार आजी बड़ी सकही बा, जान जाई कि तुझसे इनका कोनो चक्कर चलत है, अरे मर्दे देखाए ना पड़ो। तब तो जानो यार ठीक है, अगर हमार मेहररुआ सुनी पाई ई कुल, तो के जाने हमें मोहाए लागे। हो देखो तू हमरे मेहरारू के बले कमिया ला करबो हो। तू सार ऐसे भोगो मेहरारू के मामला में तब्बे नीक है। कुछ ना हो भैया, ना डरो, हमरे बूढ़ा उढ़ा, अजिया बूढ़ा, सास वास सब जानत ही हमें कैसे ही। तनिको नहीं केहू शक कहत या बात बनावत है कि तू आओ ना। चली थे भौजी, कहियो दूसरे दिन अइबे ना, अबहीं बहुत बात है। अरे सार, कई दिन ना देखाए परियो ना, हमार तार दोस्ती कट्टी में कट्टा होइ जाई, जान लो, फिर जीवन में ना तू अब बोला चाहे मरत रहबो। अरे हमार दोस्तवा, हम अपने मेहरारू के बात भौजाई से बतइबे ना तो तोरे का एक खलात है, जब तू ना सुना चाहते हो तो भभिये से बताई के अपन जीव हल्का कइ लेब को भौजी। बताओ ले, तुहे मेहरारू बउरही मिली ही। आज तक हम नाय बताइन कुछ, खाली कहत रहे हमरे दोस्तवा के बियाह होइ गया है, आज जाए का चाह पकौड़ी बनवावत है। ओकरे बाद तोरे के यहाँ गए रहे जीजा का हमरे लइके, तो दोनों जने गए नाय रहे तोरे घरे एक दिना? हाँ, हाँ, गए रहे दोनों जने, नरदायो भैया रहे नहु दोनों जने। हाँ, तो सुनो भैया, जब वहाँ से आई नी, तो ये हमसे कहा था, "यार, खूब बढ़िया आलू का टिकिया बनाए रही यार, गरम गरम हो, बढ़िया स्पिटर दूध वाला चाय, आदी वादी छोड़ी का बहुत नीक का खौलाक पकाए रही, बड़ी गुनी पा है।" और बिना हाथ गोड़ दबाए हमरे दोस्तवा के मेहरारू सुतती नाई। तो हम कहन कि बाऊ, अभी हम ना दबावा पाइबे, जब हम लड़का उड़का हमरे होइ जाए, खाली होइ जाबे, तब चाहो दबावा पाए तार हाथ गोड़। काहे इतना झूठ बोले रहे हो यार? जाओ ना, का बताई तुम्हें, तू बाद मा मिलो अकेला मा, अकेला मा मिले। अरे दादा रे, सरऊ तू बउरवाए देबो हम्मे। तू अकेला मा मिलो सार, तोरे दशा हमरो होई गे लागत है। देखो सरऊ, तू हमरे नरदाय भैया के मेहरारू से ना मिल लियो, नाहीं तो उ तो 5 मिनट मा धोई दी भैया। लई आयो सार दोनों दोस्तवनों का अपने ढर्रा पर। दुई कहाँ दोस्तवा, हम्मे लइके तीन। सरऊ नहीं के तार मेहरारू वही दिन कह दे रही गान्ही के तीन बानर हो। चली थे ना भाभी, आइब कहियो। घबराओ ना, अब हम तोरे मेहरारू से मिली एक दिन, तब तोहार खबर ली। अब जो तू हमरे मेहरारू के चौपट करबो, तो हम तोरे मेहरारू करब। तू का हमरे मेहरारू के चौपट करबो, खुदे चौपट ही। चौपट का चौपट करबो, कौनो फर्क नाई परी। हाँ सरऊ, वो ना चौपटे का चौपट कह दो तो फर्क परी। एकर मतलब तू दुश्मनी कौने जमाने के निकारत है सार। अरे दादा। जाओ भैया ना, हे गोरुआ, हे जाओ, डोल जाओ। ये कानी काहे बहुत बिगड़त है, रोवे गावे लागत है, रिस लागत है निको ऊपर हमरे। ठीक है भाभी, जात है। जानत है हमार मोइली, अरे दोस्त वोस्त सारे कब कहाँ कैसन दुश्मनी निकार लिए का क्यों नहीं था पाई। उ देखे जरिए सार के अपने मेहरारू का घमौनी करावत है बाहरे निकाल के। उ अपना जानत ही, उ सार खुल के नहीं बताई, छुए नहीं देती बा मेहरारू का सारे का, छुए नहीं देती बा। तो सार दूसरे के मेहरारू का जोड़ा देख के जरत है। अरे चलो, चाहे जौन हुए, कितना सुख देत अपने मेहरारू का, सारा काम कइके मेहरारू खाना खवावत है बेचारा। हम तार एक ना सुनब। बिगाड़ दे सार। हम जात है उठ के सोते, और खूब बढ़िया चाह बनाए के हमें दे दो, हमार मूड़ पिरात है। हाँ। अच्छा चलो, लइका आई थे।